रही है। भाई बड़की अम्मा ना मरती तो ठीक रहा, काहे से हमरे फुलगेनवा के कुछ गहना वहना दे देती, मुँह देखाई उखाई तब वही लागे मरे। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा। अरे बाप रे बाप, ई तो बड़की अम्मा के मुड़ा उड़ा गरम होई गा है। लागत है भैया कुछ गड़बड़े है। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। रुको दहिजरू पूत कलुअऊ, अब्बे तहार खबर लेइत है। बस ऐसे सपट्ठा साधे रही, देखी तुम्हरे घर से काव चोरावत हो। लागत है भैया बड़की अम्मा मर गई। अरे हमार बड़की अम्मा, कैसे तुम्हें लेके जाई मिली घटवा तक रे दादा, 1 कुंटल 17 किलो बाटिन। करे रहो अत्याचार करे थो, अब तोहरे चेंचो लतवा धरी था हम। अरे भैया, आज मेलवा के दिने गुजरी गईन बड़की अम्मा। हम 10 रुपयो न पाइब, जलेबियो, समोसवा, फुलकिया, चटवा न खाए पाइब रे दादा। अरे जब ऐसन जानित तो हम कलिए मांग लिए तो पैसवा रे दादा। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, दहिजरू पुतऊ करियऊ, तू बड़की अम्मा के अपने खोपड़िया चढ़ के बैठा हो। अरे मम्मी, जब बड़की अम्मा है ये नाई है, तो चाहे उनके मुड़ो बैठी, चाहे गोड़ो बैठी, हमरे बैठे उन्हें कौन फर्क है? हाय रे दादा, अरे राम, राम, राम। ऐसन बात ना कौरे करे खेवा, शुभ शुभ बोल, शुभ शुभ बोल, नाई तो हमरे सब दुई चार झोंक कैसे बतुआवा जाई दादा। आज ऐसे लेटी रही सपट्ठा मारे, दखिनहो देखी कि हमरे ना रहे काव करत ही है। बताओ मम्मी, का करी, बड़की अम्मा तो चली बसी। अरे हे कलुआ, चुप रहे, चुप रहे, केहू बताए ना। देखी बड़की जीजी कुछ गहना वहना धरे हैं, सरसामान तो बहुत धरे हुई, बहुत समकटिन रही है, बड़ी सामान धरे हैं, तो यही रखाओ, हम घर में हल्के ढकढोरी आई, देखी आई। हाँ मम्मी, हाँ देख ले, देख ले मम्मी। अरे हमार बड़की अम्मा। अरे कलुआ, ई बड़की जिज्जी का का होई गवा रे? अरे ललका काकी, बड़की अम्मा चली बसी। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, ई कैसे भवा रे? ई कैसे भवा? हम नाई जानित ललका काकी, बड़की अम्मा के 2 घंटा से बैठा रखौते बाटी हम। तनी देखी तो बड़की जिज्जी के परना है। अरे ललका काकी छुओ ना, नहीं तो नहाए जाए पड़ी। बक, हम छुई लिहन। आय बड़की जिज्जी का मुड़वा तो दादा रे दादा, जरत बाटे जैसे एकदम आगी। हाँ, हाँ, तो बड़की अम्मा इतना गुस्सैल रही ना कि जहाँ धई दे हैं, वहाँ का मटियो गरम रही। बहिनी भैया लोग, बहुत बढ़िया मौका मिला है। बड़की जिज्जी बड़ी सुमकटिन रही, बड़ी सुमकटिन रही, कुल बहुत बटोरे हुई हैं। चली देखी काव काव धरे हुई। अच्छा कल्लू हे, तू बड़की जिज्जी के रखाओ ना, जाई देखी आई, हम घरे ताला वाला लगाई आई तो वही लगे आई, काहे से रखावत परबे करी लसिया रतिया भर। जाओ भतरा काटो लोग, हम तो जानी कि हमरे मरे सबसे ज्यादा नहीं सब रोई हैं, लेकिन ये सबसे ज्यादा खुशी हमार धना लिए के मारे। हाय रे मैया, अरे हे कलुआ, उतर तो, उतर सारे, उतर, उतर, उतर। अय्या सुखे मौसिया, चुपाई मारो, जिंदे भर नाई कहियो बैठे भी मर गई तब तो बैठी। हाय रे दादा, काव कहे सारे करियवा, काव कहे, काव कहे, काव कहे, मर गई सरऊ, तू मर जाओ। लागत हमरे सुखे भैया हमें मोहात है। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, हे तो भौजी के मुड़वा गरम होई गई रे दादा। लाओ निरहू भैया के लगे फोन लगाई, लुटि गएन, बर्बाद होई गएन हमरे दादाई। उतर सारे करेठवा उतर, उतर नाहीं बा तोकर पकाई का मुड़िया मेचकुल देब। आज हमरे बड़ी गुस्सा लाग है, आज सुखे के जिंदगी में पहली बार गुस्सा लाग है। उतर सारे उतर, उतर। हाँ, उतरी थे। हेलो, निरहू भैया। हाँ सुखे, बताओ। अरे निरहू भैया, हम लुटि गएन, बर्बाद होइ गएन, बर्बाद होइ गएन निरहू भैया। तैं लुटि गए? अरे भिखमंगा कब से लूटे लागे रे? तोरे का रहा का, तो लुटि गए का बर्बाद होइ गए? अरे निरहू भैया, मजाक करे के टाइम नाई है, भौजी गुजरी गई रे बपई। सर, तोरे कौन भौजी रही रे? तैं तो अकेला भाई है। अरे मोटका भौजी गुजरी गई। अरे सारे, ये कौन बात कहा थी रे? कमीना, देख मजाक ना कर रही, ई कुल में मजाक हमें सुखे नहीं पसंद है। अरे निरहू भैया, जहाँ हो जल्दी आवो। आइ गएन, आइ गएन। और सरऊ जब कौआ उआ बैठा होई मूड़े, तू झूठ बताए होबो ना, तो तू आइब गढ़बे करब, जान लिहो। अरे बाप रे, ई का भय, कैसे भय? आखिर में केहू यहाँ रहा कि नाहीं? बड़के बप्पा, हम रहन 2 घंटा से। अरे, ई तो बड़ा अनर्थ होइ गई यार, मोटकी बिना हम जियब कैसे? तुहैं कौन टेंशन, तोहरे तो 52 घर है, भौजी रहे चाहे ना रहे। अरे, अनाथ तो खाली सुखे भए है। अरे सारे सुखवा, केहू मोटकी होइ जाई? उ चाहे जितना बोले थी, चाहे जितना डांटा थी, उतने मोहा थी कि हमें कुछ कह के देख ले तीसरा गउँवा में, देखो, तेका भन्नाए भन्नाए पटकाए, हम जानी थे ना। ऊपरा से उतना टाइट बोले थी कि हमरे सुधरे के मारे हम कहूँ गलत ना होइ जाई, बाकी हमरे मोटकी अस केहू नाई होइ, जानेउ। अरे वाह, हम तो नाई जानत रहन, हम जानत रहन खुश होइ जइहैं हमरे मरे पहिया, लेकिन हमरे झिनकुआ बप्पा हमें बहुत मोहात है दादा। सुखे भैया, एक काम करो, जहाँ हमरे मोटकी के धरे हो, हमहू के बगलिया दफनाई दियो। अब हम लौट के ना आइब कब्रिस्ताने से, हमें नाई जिए के, हम केका खातिर जीवे सुखे? अरे मोरी माई, अब तो हमसे ना बर्दाश्त होई कि झिनकू बप्पा हमरे रोवे, हम उनका आंसू नाई देख पाई, भाड़ में जाए सब ठा। अरे झिनकू बप्पा। अरे माई भूत, भागो। अरे हमार झिनकू बप्पा, रोओ नाई, हम तहार आंसू नाई देख पाइब, जानेउ कि नाई? अरे हम देखा चाहत रहन कि देखी हमरे हित व्यवहारी में केतना के हमें मोहात है, तो हम से खाली सुखे निकरे हमें मोहाए वाले कि तो तू। अरे भौजी, तो कैसे सोई रहू तू? अरे सुखे भैया, रतिया भर दुर्गा पूजा देखे रहन, जानेउ, तब एजनिया नींद आइ गया, तहली कलुआ आए कह दिस कि मर गई, तो हम कहन लाओ आज हम मरे के नखड़ा बनाए के देखी के के हमें मोहात है। लेकिन अब यस ना केहू झिनकू मम्मी, यस ना केहू, नहीं हमार तो हार्ट फेल होइ जाए, जानत ही यार कौन मेर हमार चेसिस है, कैसो बस जिंदा है यार, तुम्हें देख ही देख। और जहिया ही होइ गया तू ना हो तहिया तो हम जान लो चल देबे, और बाद में तो होशे में अइबो तो का करबो यार, जब ई में नखड़ा उखड़ा ना केहू भाई। अरे झिनकू बप्पा, ललकी दखिनहिया आए रहीन, जाने औचरी देखा जाए घरा महिया, उन्हन जानी हुई कि बड़की जीजी मर गई, तो ऐसा न हो कुल भतार काटिन सरसामान ढोत बाज हुए। अरे दखिनहा भतार काटो, तोहरे गोड़वा में जाता बान्हा है, जौन जल्दी जल्दी नाई चल पावत है। अरे ललका जिज्जी का करी, लम्मा लम्मा पड़त फानी तो है। अरे भतार काटो जल्दी करो भाई, बहुत सामान पड़ा है ढोवई के। अरे हे ललका भतार काटो, दखिनहा भतार काटो। अरे दादा भूत! भतार काटो नहीं कई हमार सामान हमारे घरा में के काहे ढोवती बाटियो? अरे हमार जीजी, तू कैसे जिंदा है दादा? कहो भतरा काटो लोग, हमरे जिंदा रहे तो सबका तकलीफ होई, हमार सामान नाई ढोक पायु जवान। अरे हमारे जीजी ऐसा कैसा सोच लिहू भला हमरे सबके बारे में? हमारे जीजी, तोहार सामान हम कहन ला हमार जीजी कहूँ नीके जगह धई दी, नाई भतरा काटिन कुल ढोए ले जाइए हमारे जीजी। अच्छा, एकरे मतलब हमार सामान सुरक्षित करत हू। आए? हाँ जीजी, हाँ, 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 बहुत सही समझू हमारे जीजी। हम सोचन कि हमारे जीजी नाई है, कुल सामान भतरा काटिन गंवाली उठाए ले जाइए। तो लाओ हम धई दे नीक कहीं आओ, जब जीजी कहीं बेटा पतोह होई है, तो हम धई देबे। अरे ललका जीजी, बहुत समय पर तहार बुद्धि काम किहिस, बहुत समय पहिया। अरे इतने समय तो हम सोची नहीं सकत रहन। अच्छा, अच्छा, तो अब का करबो हमार सामानवा? अरे हमारे जीजी, अब अपन सामान पकड़ो, हमरे सब फुर्सत पाएन बहुत बड़ी जिम्मेदारी से। अब लियो अपन सामान और रखावो। हाँ, हाँ, तो ठीक है, अब सीध कायदे से ऐसे उल्टे पाँव लइके जाओ, सामान धई के तब आओ वही लागे। भौजी, मानो चाहे ना मानो, ये सब सामान लइके जात रही अपने अपने घरे। हाय रे मोरी मैया भवानी, परे सुलगा फूटे, जौन कसम खाओ तौन कसम खाई ली, जाने कि नाई सुखे भैया ऐसन बात बोले उभर ना। हाँ, ई बहुत बुरा हमें लागत है। हाय रे दादा, नेकी करो और ओकरे ऊपर से चार बतिया सहो। हाय रे मोरी मैया, नेकी जमाना नाई है मोरी दादा। जा सुखे भैया, तू कैसे कहो, कैसे तू कहो, हमरे पाए ऐसा नाई है, जाने कि नाई? दुख के दुख में शामिल हुआ गए तभी हमरे ऊपर बदनामी आवा। सुखे भैया, जैसे तू अपना हो तैसे तू सबका जानत हो, ऐसे पुरबहा होई, पुरबहा नाई होई, हम जाने कि नाई? ऐसा है ललका दखिनहा, अब वह जवन मुना है तवन मुना रहाई दियो, मरी तो हम रहन नाई, सबटा साधे रहन, तो हमें कुल पता है। बहुत बढ़ चढ़ के ना बतुआओ, अब इतने में है कि अब चार मने के सामने पोल ना खोलाओ, सामान हमार धयाओ बस। और सुखे भैया जौन कहत है तौन बात सुन लियो। ठीक है हमार जीजी, तहार बतिया तो मनबे करब, अब नाई बोलब।